दिमाग काम ले यार, चला। चल फिर गाँव में देखी जाए, सब सतर्क करी, नाहीं तो जवन आटे, उन्हों सब चोराए लेंगे। आई दादा, हमार जौन खसीवा, बोकरिया का जनी कौन उठा लइ गए, दहिजरा नाती उठा लइ गए। नाश होइ जाए। अरे का बताई दुलहिन, हमरो पड़ौना हइये ना बा। बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। सुना। हाँ। कौनो कमाई होत ना पावत यहाँ पे सबका। हाँ, ये तो बात सही है। का करे का? हमका सबको ऐसा कुछ करे का है, जिससे हम सब, वो सब जान ना पावे, हम सब चोराव ली। हाँ, बात सही है सरदार। अब हमका सबका रात में ना चोरी करे का है। तो? दिन में चोरी करे का है। दिन में? हाँ, क्योंकि काहे का कि सब रात में जागत है, हाँ। सब दिन में सोई जात है। सही कहा था सरदार। ये सब अफवाह जौन फैल गया है, हाँ। इससे सब परेशान होइ गया है, डेरात है। हाँ, सारी सारी रात रखवारी करत हैं। हाँ, यही बरे हम सब अब दिन में चोरी करब। सही कहा था। और हम ड्रोन भेजब, हाँ। तू ही पीछे जात जाया। ठीक है। जौन मिले उहे चोरी कर लिया। चाहे जौन। चाहे जौन, गोरू, अरे बकरी, भैंस। भैंस, गोरू, जौन मिले सब। सब। सरदार, मेहरारू को? चोरी करे जा तो मेहरारू चोरी कर दिया तू। अरे मेहरारू पाओ, मेहरारू को उठा ले की? हाँ, तो पकड़ ले तू, वहीं मार खा दे। चला ठीक है। मेहरारू ना चोरी करे का है, वो जो सब कुछ लेके चला। दुआरे जितना सामान रहे सब उठा ला, हाँ, सारे का। हम ड्रोन भेजब, हाँ। तू भी पीछे पीछे जाया। ठीक है, ठीक है। अब फोन से हम तोसे बात करब। हाँ, हाँ। ठीक है? ठीक। सुन लिया? हाँ, हाँ, सुन लिया। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है, जा। सुना? हाँ। हम आगे आगे भेजत ही, हाँ। तू पीछे पीछे जात जा। अगर सरदार कतौ पकड़ाने तोरे लगे भाग के उबे। अरे हाँ, जा, जौन होए देखा जाए। भेजा। हाँ, जा। हेलो। हेलो। हाँ सरदार। सब कुछ अच्छा है ना? ठीक ठाक बाटे ना? अब हमका का पता, देखा तू है। हाँ, कहा थे ड्रोन भेज दीने, देखा था तू सब ना ड्रोन ना? हाँ, ड्रोन देखते ही सरदार। हाँ, कहा थे लगभग सब सोई गया है, 90% सोई गया है, 10% बचा है। हम पूरा गाँव घूम के देख लीने। अच्छा। तू सब अपने हिसाब से चोरी कर लिया, जौन पाया उहे चोरी कर लिया, जौन तुका समझ में आवे। ठीक है, ठीक है। हाँ। अरे 10% ज्यादा कहाँ, अगर पकड़ा गए का करबे? अरे तू ही बेत कहा थे आराम से चोरी करा हिसाब से अपने। चला ठीक है। बाकी सब गहरी नींद में सोते हैं यहाँ आराम से। चला ठीक है, अपने हिसाब से देखा सरदार, पकड़ावा है ना, नहीं जानता ये वाला मार बहुत टूटे है। हाँ, हाँ, वो तो पता है, आराम से तू सब वही जहाँ बाटे पता है तो कहाँ बाटे हम सब। हाँ, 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 हाँ। हाँ, चोरी कर ले आराम से। हाँ, हाँ, ठीक है सरदार, ठीक है। ठीक है सरदार, रखा। चल बे मगरुआ। चल, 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 चल। आओ, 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 आओ। चल, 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 चल। ये पे मेहरारू सोवत है, बड़ी मस्त है। अरे यार पागल है का, का करबे सेकंड हैंड मेहरारू, वैसन तो शादी पड़ी है। अरे उससे का मतलब यार, उठा ले चली का? अरे ना यार, सरदार मना करे यहाँ। अरे सरदार कैसी तैसी, पागल है का तू? अरे पहले चला यार, वो देख ले, बाद में उठा ले। चलो, लेकिन ले चलब जरूर। हाँ, हाँ, चला। अबे, ए बे, ये बताओ, भाई, ले चलते बकरिया कितने बिके? अरे यार, चला बे सरदार, देखने के। का सो? ई बकरिया कहाँ लइ जात है? अरे चाचा, जानत है, गरमाई के बाटे, एका लइ जाते बोकरा के लगे। उ तो ठीक है, मान लइ जाता बकरा के लगे गरमानिया, त ई मुहुना में के सनौछा बांध के लइ जात है? अरे चाचा, नवंबर में बियाह पड़ा बाटे ना, करिया होइ जाबे, बरे बांधे बाटी, इतना तेज देखत आ घाम बाटे। हाँ, घाम तो है, ठीक है, फिर जा लइके। सोलर जा शरीर पिराए लागत कुछ समय। लाइटियो ना आ गए है। चली रच के बोकड़ी उकड़ी रसरिया दी चर ओर ले। अरे भैया, हमार बकरिया का होइ गया? हियाँ तो हमार बकरिये ना आए ना। कहाँ चली गए? कहे ले चली रसरिया दी चर ओर ले, खूंटा बा, पगहा बा, हइये ना आए ना बकरी उकड़ी। देखी तो कहाँ गए? का जनी कहाँ चली गई, सब ना देखाती हैं। मिन्नू, म्या, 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 मिन्नू, आजा। का जनी कहाँ देखात ना, ना कुल अगवार। का हो भौजी, का बजड़िया में या कुछ अबे फरी ना आया, जौन अट्टे तबो एमे का हड़ावत गया चिड़िया उड़ के। आ, का बताई तोसी भैया, हम खाना पीना खाए हैं और अच के आराम करे लागे हैं। सरोज माँ पकड़ के बच्चों बांधा रहे दोनों। हाँ। और सोए के उठे तो हम कहे लावा जौन अरज के जूड़ होता है, 3-4 बजे तो है, लावा रसरिया दी 1 घंटा चर ले। और देखत है भैया माँ दोनों बोकड़ी ना आइने, आ पगहाव ना आइने। आखिर गई तो कहाँ गई? अगवारे पिछवारे धाने खेते मेड़े कुल देख। हमका दुई आदमी मिले रहे ने, हैं? बकरी लेके जात रहे ने, एक की लाल लाल रही और एक की करिया करिया रही। अरे यार, मोरे रमवा, उहे हमार बकरी कहाँ है भैया, बताइ दे। अरे, हमका काफी दूर पे मिले रहे ने। काफी दूर पे? हाँ, हम उनसे पूछे, हम कही, "का हो, ई बकरिया कहाँ लइ जात है?" कहन कि यहाँ लइ जात है कतहूँ। तो हम कही, "बताओ, मुँह में कपड़ा बांधे रहे, करिया करिया बांधे रहे, कि उज्जर उज्जर?" तो हम कही, "कपड़वा काहे बिना बांधे है?" तो कहा था कि जौन हमार बियाह पड़ा है, ये भी नहीं देखा था, घाम कितना तेज है, नहीं करिया होइ गया, अभी ये बताए। अरे यार, मोरे रमवा, तू इतनो ना समझ पाया पगला, वो मुँह में कपड़ा बांधे रहन, तो अरे तो चोर घाम लागत आ, लाई के बोगाड़ी, अब इतना तेज घाम भरा, हमका का पता चल, फिर गाँव में देखी जाए, सबको सतर्क करी, ना है तो जौन आटे, उन्हों सबको चुराए लेंगे। कितना मेहनत से हम ओका लिए रहे। चला, चला, गाँव में सबको बतावा, ना है तो यहाँ रोए काम ना हो, ना तो और सब घेराई के फिर हमार चली गए भैया, अब हम का करी, पौबो तो ना करा, पहले तो बतावे के रहन है। अरे, तो हमका का पता तोहरे रहे, हमका दूसरे के कम से कम बची जाए। हम अगवारे पिछवारे धाने खेते मेड़े कुल इतनी जून से हेरा तई खाए पे ना है। चला, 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 जल्दी दूसरे के बताई ना है तो भाई। अरे सारे, इतनी बड़ी है ना, चढ़ के मुख देना। सारे। कहीं खोला यार, कुछ ना अरे पागल हो गला का यार? दिमाग काम पे यार, चला। का सो? हाँ भैया। कहाँ यार, आज मंगरवा कहाँ पड़ौना लग जाता है यार? अरे भैया, पड़ौना लग जाते भैया, हम सब व्यापारी हैं। हमारा नाम अब्दुल्ला है, इनका नाम मुसहरा। मुसहरा? अरे मतलब मसरूर। मसरूर? मसरूर। मसरूर। हाँ। यार, के बेच दिस यार, अबे कितना दिन खाइए यार? अब भैया, उनका पैसा की जरूरत रहन, बहुत गरीब रहन बेचारे, खाए बरे मरत रहन है। अच्छा, चलो ठीक है, लग जा भाई, तो आज वो धंधा यार। हाँ, वह तो, चलो। लग जा, लग जा। होय, होय, होय। चली लगा ली, जान थोड़ा शाम होइ गया है। नहीं कतो चला जाए भैया, जान थो तो फिर दूधो डेरी अपना पहुँच पाए, बड़ी दिक्कत होइ जाए। अरे होत पड़ौना हमार कहाँ गा? अरे बताओ, बिना पड़वा के तो भैंस लागे ना। अरे का जानी कहाँ तोरा के चला गा? का बताई हम। चली देख ली सेमरिया में कतो जान थो चरत तना आया है, एक बउआल और होइ जात है। कहो काका। हाँ। तोहरे लगा होता ही बताओ, पगलाइ रहा का यार? अरे कथा हम पगलाइ गए रहे। अरे तोहरे यार भुखमरी आ रही, बताओ लेरुआ बेच लिहा यार। अरे चुप रहा यार, कैसे कहा था जात हो कि भुखमरी आ रही, हम लेरुआ बेच लिए उतना बड़ा। हाँ तो का बिना बेचनो उठा लइ जाता है दो जने? के? हाँ दो लौंडा लइ गए बेचा, तू पूछत हा के? हम तोहार पड़ौना चिन्हत रहे तोहरा याहू, लेकिन हम कहे जाए पूछ ले कि बतावा ये इनके भुखमरी आया कि कहे नाबालिग परवा बेच लेन, बतावा कई दिन के बाऊ। अरे तू कैसे बतलात है, झूठ ना बोलत है, हम पड़वे हेरत है, कतौ तोरा चरत होए। अरे तुराग ना चरत है। हाँ। मनई लग जात रहन दूठी भाई। मनई? हमका रास्ता मिला रहे ना और का। अरे भगवान हो। सबेरवा ही गए, अब भाई संझवा की गए, जात हो लगावे भैंसी, हमका पड़ौना ही ना आ रहा। अरे कौनो चोर ओर तो ना रहे सारे। आ चोर लाइन के होइहैं, जब देखे यहाँ बतावत है तो चोरे होइहैं और के लइ जाए। अरे वो तो बहुत दूर लेके निकल के होइहैं, हमका कब्बा से मरिया मिला रहे नहीं। अरे चलते देखते जानत हो कुछ दूरी तक। अरे अब तू ना पउब्या। भैंसिया हमार लगबे नहीं करे। अफवाह देखत है इस तरह फैला है कि चोर साले रात बिरात कुल छापा मारत है, तो सबे इस निश्चिंत होइ गया है कि गोरू बछरू नहीं देखत है, खेत बारी घर दुआर। अरे अब का करी, रतिया में तो जानत हुआ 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 करे रहे, दिन हम सोइ गए, अखिए यहाँ लाग गए। चला, एका पता करा, गाँव गोहार करा। हाँ, चला, चला। इस तरह बैठा रहबा तो होई बीती। अरे, और का पता लगावा? देखे के भाई, दिन सोवा, रात सोवा, इतना अफवाह फैली है। का करी भैया, रतिया में न सोई, दिना में ही बरे सोई गए हैं। का भा? अरे, का बताई दादा, हमार जौन खसीवा, बोकड़िया का जनी कौन उठा लइ गए, दहिजरा के नाती उठा लइ गए। नाश होइ जाए। अरे, का बताई दुलहिन, हमरो पड़ौना हइये ना बा। तोहरो का? हमरो गए भैंसिया लगावे, देखत है, पड़ौना ही ना बा। अरे यार, मोरे दैया आज अगर पाई गए तो आज मार डाउब सार इनका। का भा हो, तो का? अरे यार भैया यार, अचार डाले रहे यार दुआरे, खटाई इनके चुरा लेन, हमारा अचार चुरा लेन यार। कहू चोरवे सारे दाल, तेल, नून, खटाई सब चुरावत है। सब डाले जाता साले, का निकाल चोरा। अरे भैया, तू सब कैसे के मनई आता, सब दाल नून चुरा ले गए, तोरे सबके संतोष ना, ना हमारे बतावा, हमारे इतना जानत हो 10,000 का नुकसान होइ गया, दादा कितना पड़िया पड़वा चला गया, हमारे पड़वा हेराइ गया, लागे कैसे? के कई मूड़ पीटी बतावा, तोहार पीटी कि आपे पीटी? अरे तो तू आपे पीटे, सब जनी जानते हुए देखत जितना अफवाह फैला, ड्रोन कैमरा चोर चलता, रात दिन बराबर बा, सब क्यों दोपहरिया मनावत क्या? अरे मनावत है। अरे अब सोइन गए, आँखिन लाग के मान लो, तो का करी? सुने दादा कि रात में आवत है, रात भर जागी, जान ला पूरी रात जागी थी, हमेशा कुल लखते रही थी, गोहार लाग रात कतो कहती, कतो कहती, रात में ना सोए तबे दिन हम सोई गए हैं। वो तो फायदा उठाया। अरे गलती से हो जानता, हम सारी रात जागा रहे, हाँ। सारा दिनों जागत रहे, लेकिन पेट तनी गड़बड़ा के चला गया लैट्रिन करे। अब जौन है, सबे होशियार होइ गया, ड्रोन चोरवे। रात रात देखत हा, अफवाह फैला, सब मनई जागत हा, उन्हों सब इतना मूर्ख ना है। अब सब दिन में काम करत हा, तो सबे दिमाग से ना काम करता। देखत हा, हम सबे सोवत ही, न रात सोवत ही, न दिन। आज हमका 15-16 दिन सोइ गया, देखत हा, आँखी साखी कीचा निकरत बा एक अंजुरी। तबे तक ये लाल भैया। लाल भैया का चोरी ना नहीं भाई। भैया, तोहरी के ना क्यों जाग ना पाए, लेकिन बहुत करे मनई आपे सब चीज अपने अंदर रखे, बाहर ना रखे, बस अभी का हुआ, बिना जौन अटे हम तो ये इतना कहा था कि अबे छेड़िन बकरी जाती है, अबे देखा मेहररुओ चोरी होए। सब तो बता देता हूँ। मेहररुओ ले जाए का करिए दहिजरा के नाती? अरे तो सब ले जाइए, बेच लेइए, का हुआ, कितना रड़ुआ टहरा था, जेहन की 10-20 हजार रुपये दे देइए। जानता भैया, हमका तो मिले रहे रस्तवा में। हमका भैया आज का पता है कि चोर हुए रहे ने। अरे हमका खुद मिला रहे, इनका पड़ौना लग जात रहे, कहत रहन बेचे यहाँ। अच्छा ये बताओ कैसे रहे ने? अरे यार, मुँह में कपड़ा बांधे रहे सब। अरे, हमका यार मिले रहे न कि करिया करिया बांधे रहा है और कि उज्जर उज्जर। पहले ही बांधे रहे। वो यार पूरे ही चोर वो ही है। मतलब वही है, ये है। नहीं मिले ना, वो को नहीं। पहले ही बतावा, तू दुई जने इतना पागल है, मुँह में क्यों कपड़ा बांधे है, गोरू, बछरू, छेड़ी, बकरी लेके जात है, तो तोहका सबका ना जनाता है, चोर है कि छिनार है, का वो है? अपने गाँव पहली बार घुसा है। इतना तेज सुने तो है से। सुने है तो का कर, तोहार चलब सौदा हम सबेरे खाउब। ले ठीक है, फिर का करे, परेशान है, आपे आपे सबके देखत जान तो भैया से घरे में सोऊ। हाँ, घरे में, हाँ, घरे में सोवा, जोन बहरे का टाठी लोटा बचबो न करे। हम सब अंदर कह के सोऊ, अब तो हमार जोन जाए के रहन चलेगा। कहा कि मतलब इतना इतना हादसा होता है, लेकिन तुम सबे अब आइटिम न उबे, एका जान ले। हमारे जोन पुरखा हो भैया पहरा देइहैं, हमरे बस का ना, ना। अब हम भैंस कोठरी बांधब, जोन आ जोन बची है एक ना। देखा, कान खोल सुन ले, गाँव वाले कान खोल के सबको सुन ले, बता देता ही। आपा आपा मेहरारू, अब आपा आपा भैंस गोरू छेड़ी लेके साथे सोवा। ना, केहू चुराए ले, मेहरारू साथे लेके सोवा। यार। अरे यार, मेहरारू सुबिया आ गया, ओका उठा ले जाते तब। हमरा ई ना समझ में आवत, का जनी जिंदगी में का जनी कितना का का होए, कतो मुँह नोचवा, कतो जौन आटे, एक से एक चीज भूखमरी आय यार, चोटकटवा निकरा रहे हैं। हाँ, चोटकटवा, मुँह नोचवा। ई अफवाह तो जौन तो नहीं है, अफवाहो नवा, कुछ सही सही है। सही है, तबे तो यार भाई। देखत या पेपर पेपर निकलत है, कुछ पढ़त या मोबाइल दिन दिन में चलावत या, मन देखत का बाटू तू सब बिना कहीं तो बकरिया गायब होई कि काका क पड़ौना गायब होई, हमार अचार इनके खटाई गायब होई गया। अरे कहाँ अचार खटाई गायब हो जाए, हो जाए, ये पड़वा गायब हो जाए। अरे चाहे पड़वा गायब हो लागे कैसे भैंस? अब इनके भैंस पेन्हवाई है कैसे? केथा पेन्हवाऊ? हमार मेहरारू जानता है, अचार खटाई बहुत शौकीन बाटे। अचार खटाई के शौकीन है। अरे तो मान लो तू पाता है, ओकर कहीं जरूरत नहीं, हम जानते हैं। ओका बोल के ले आके दे दे, हाँ। वो अपने बारे बनवाए रही, लेकिन घामे गलवत रही वो। पड़वा से बढ़ के आया अचार खटाई। बताओ, लेकिन सारे ये सारे चोरवे भूखमरी आए बा, उनके अचारो खटाई ना बचत बा। ना, उन्हों ना अटता है, हमका लगा था सब ले जाए के इकट्ठा करके ले जाए के बेच लेता। ए भाई, हम जात ही, माँ बहुत मूड़ पिराता है, माँ वैसे जोन जाए के रहन चला गा है, जाई और सामान टार के धई दी अंदर। ऐसे हाथे फाथ धई बैठी रहत जाबू, एके कौनो मतलब कार्रवाई न होए। का करी, पूरा गाँव में डिब्बा ले ली, डुग्गी पीटी का? डुग्गी न पीटा, एका चला थाने FIR करा। चला फिर। 10-10, 20-20 हजार के सबको झटका लागत बा, और सब जनी हाथ पे हाथ धई जात यहाँ सोवे फिर। FIR के कुछ न पउबे भाई। पाउब ना, लेकिन आगे तो सतर्क हो जाए कोई। ये गौनम सबको बताई दिया। गौना वाले सतर्क हो जाएंगे तो FIR करे का जरूरत है? घोरा घोरा कह देते हैं, वो सब गौनक मने वो एहन खड़ा है चौक देखा। हाँ, तो हे भैया, तनी के गौना में हल के जाए के बताए दे है। हाँ, का गौनक मने वो काहे कि कल राशन बाटे की तीने लेके हम डुग्गी पीटी सब की है। बता, बता, हल के बता दे। जेका हैरान ये वो नहीं बतावे के। हम जात ही भैया। जात है भाई, हम अब भाई जात है भाई, दिने बाद दे दुकान का। जी, भौजाई, पहले हमारी बात सुन लिया। अगर सामान आप आपस सेफ्टी रखे गया है, तो हुआँ थाने में पैसा ना लागे क्या? एक ही एप्लीकेशन दे दे कि हमारे दू ठे बकरी हेराई गया है, या पे पड़वक दे दे, इनके अचार खटाई बहु हेराई के बा, सबके एका जाए के FIR तो कर दे। चला, सबके साथवे चली ना, हाँ, साथवे चला। हो जाए तो कम से कम ये एक आध दू चार सिपाही सबका गाँव है ना। तो रात बिरात पहरेदारी होए तो कम से कम अपने सबके सेफ्टी सो बोलता हूँ। तो सबके चला ना, एक मनई का जा, बिल्कुल चला, हम सहमत ही। हम तोहरी सबकी ना सोवत ना, ये दिन रात दोपहरिया नहीं मनावत ही। जानता ही तू रात दिन बराबर करे, बराबर हमका पता है। देखा तो यह कितना कमजोराई के सोचत ही, धान यह तरह बा, सारे धान तक काट ले हमारे। देखा था पूरा दिन सारे 50 किलो पाए बटोर लेन, जानी ना पाए। आ, कब तू मोटान रहा है? अरे तो अब ढेर झुराई के देखत के हमार दुई हाथ डाल दिया भाई, चली जाए, पहले एक ही नहीं जात रहा। चला, चला, चला थाने, चला, चला। यहाँ से भाग, तकिन बैठे, तुरंत चला, थाने। हाँ, चला, चली हम चला थाने, चला। तो भैया नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। तो भैया जानता, ये वीडियो बनाई गया है मौज मस्ती खातिर, हंसावे खातिर भैया। लेकिन फिलहाल सतर्क रहत जाए, सोवत जागत रहे भैया। ये वीडियो यही खातिर हम सब बनाए यही कि कम से कम आदमी के समझ में आवे देखे के बाद। आप सर सामान के ध्यान देत जाया, घर दुआर देखत जाया, सही है कि ना हो? हाँ भैया, ये वीडियो भैया दंत मंजन खातिर बनावा गा है। दंत मंजन खातिर ना, कहे कोलगेट खातिर, मनोरंजन खातिर भैया बनावा गा है। तो वीडियो देखत जाया। और ये भैया बना रहे हैं चोर और वहो बना रहे हैं चोर। सरदार। भैया कैमरा चलावत है। सरदार जी। हाँ, खाली ना, उनका कैमरा पकड़ा दिन गया है। हमारे भैया गायब हो गया। इनके छेड़ी हेराई रही दू ठे। हमार पड़वा हेराई रहा। इनके हमार मेहरारू के अचार खटाई। भैया, हमार खटाई हेराई रहा यार। इनके मेहरारू खटाई अचार हेराई के रहा नहीं। अब खटाई मिले कहाँ? तो भैया, अगर वीडियो अच्छा लाग हो तो कमेंट जरूर करिए, लाइक, शेयर, सब्सक्राइब करे जी हैं, चैनल का आगे बढ़ाइए। धन्यवाद।